देखियो, आइ गए। अरे, अउते होइहैं। अउते होइहैं, अउते होइहैं। परवहिन बताए रहन कि 9 बजे तक आइ जाओ मुहारे पे यहाँ। अरे, तो तैयार होइया, टाइम लागत है। इतना केहू तैयार हो, टाइम नहीं लागत है। पापा, हैं? वह देखो, वह जीजा आइगे। पाए लागी बूढ़ा। नमस्ते भैया। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। बैठो। बैठ, बैठ। बैठी रहो, बैठी रहो अम्मा। बैठो, बैठो। अरे बैठबो। कहो। आय? और देर कइ के आवे के चाह रहा, का करे सौकेरे चला आयो? असल बात घरा से निकरेन जैसे गड़िया पंचर होइ गए। अच्छा, अच्छा, ठीक, कौनो बात नहीं, हम जीजा ताईं पानी उनी ले आई। अरे पानी कहाँ जात लाओ, ऐसे देर होत बाटे। रहा तो पानी पतोई ना पीबे, हुआं चला पिए पानी। हाँ, हुआं पानी पिएबो, दाना करवेबो, नहारी करवेबो। तो सब फिट है मामला? सब कुछ फिट रहा, 1 घंटा से तोही का अगोरित बाटे। हाँ। हाँ। तो और कोई तो ना आवे का है? अब क्या का आवे का? हमरे सब होइ गए ना, चलो निकर चला जा, गड़ियो आइ गई। आओ चलो भागो, आओ। अरे चली नाहीं जात है हुआं। अरे चली तो है। चलत हिउ, चलत हिउ। तो गुस्साते है आज, पता नहीं का। अरे ड्राइवर, ई गेटवा नाहीं खुलत है भाई। जब खोले ढंग रही तब तो खोल पइबो। चलो, चलो, चल बहिनी। बैठो। चलो जल्दी जल्दी चलो। तू ही बैठ लियो हो। आगे बैठो। अरे आगे हम बैठब भैया। तू जा पिछवा बैठो भाई, अगवा हम पीछा बैठ जाबो तो बगत हो जाई कुछ। अरे हम रस्ता पैड़ा जा रही, तो कहाँ से तू पीछे बैठ जा, आगे बैठ जा। तो बतावा क्यों पिछवा से? अरे नाहीं बताए मिली भैया, तू जाओ वहाँ पीछे बैठो, हम आगे बैठे जी। आगे बैठी हैं वहाँ, लबर लबर करे हैं। एक तो देर कइ के आए हैं, बकचोदी छाटत हैं। अरे बैठबो भाई। आए तो गए बप्पा भाते। बड़ा मनई है हो। हाँ। जय राम बाबू। जय राम, जय राम। जय राम बाबू। नमस्ते। नमस्ते, खुश रहा नमस्ते। बिटिया। बूढ़ा पाए लागी। खुश रहा भैया। बैठो। ये यहाँ बैठो। बुढ़ऊ। हाँ, हाँ, खुश रहो, खुश रहो। ये क्या हुआ है? यहाँ बैठो। अरे ड्राइवर साहब। बैठो। अच्छा, अच्छा। असल में गड़िया नवई लिहिन ना है। हाँ, हाँ। नहीं, गड़िया निकर चली। नहीं, नहीं। ठीक है, नहीं गड़िया चलाए। हाँ। असल में आवे में देर होई के भैया, ओकरे लिए माफी मांगी बाटे। बहुत टाइम फरवा केरा की निकल है। असल में घर से सौकेरे निकसन ना। हाँ। रोड असल में पहले चुप रहो, पहले सबके परिचय हो जाए। हाँ, हाँ। जितना परिचय हो जाए, हुए ड्राइवर। हाँ। वो हुए हमरे बड़कनू दामाद। अच्छा, अच्छा। बड़कनू बिटियावा हुए, ये छोटकी बिटियावा हुए, जोन से बियाहवा करे का, और ये हमरे मलकिन हुए। अच्छा, अच्छा। हाँ। समझ गए हो? हाँ, समझ गए ना। तू तो हमार साढ़ू लागत हो, ये हमार सढ़ुआइन लागत। हाँ। हाँ। और बाकी घर का हाल चाल? सब बढ़िया है। अच्छा, ई लियो कपड़ा घर भरे के हुए। अच्छा, अच्छा। हाँ। तुहूँ के कुर्ता लाए, देखो हाथे धरा। हाँ। ओका के दिना मार। हियाँ ला। बापे पूत बैठा हो, इसी नात बात नाहीं बलायो। असल में कवन जरूरी है, हमरे इसी नात बात पटीदार है, बहुत भड़कावे वाली। अरे तो जैसे बुआ, फुफ्फा, मौसी क्यों है ही ना? हैं? है ये ना हमरे क्यों? कोई नहीं है। अरे हम इकलौता लड़का रहन। जैसे मामा है? मामो ना है भाई। अरे मामा मर गए। मर कहाँ गए? झूठ ना बोलो, हम झूठ बोल के शादी नहीं करब। हाँ। ओ, अम्मा तहार भगा के लेके आए रहे अम्मा का हमरे। हे बाबू, हाँ? अम्मा तहार है कि ना है? भाग गई। रुक जाओ। भाग गई? चुप रहो। तब जैसे बाबू कब भागी ना हो? वो तो पहले से भाग गई बुढ़ऊ, हम बताए नहीं रहे, लगता सुन नहीं पाए रहे हो। जैसे पहले जाने समझे रहा। पहले तो जाने समझे रहन हम। ई भय रहा कि लड़का मातरिया नाई ही। अम्मा भाग गई। अरे भैया, बियाहवा लड़का करे के कि अम्मा पहिया भाग अरे ना। हटाओ। अरे दूसरे के लइका नाई भागी नहीं बाबू। हाँ। रिसिया के भाग गई, फिर चली आई। अच्छा, हाँ। हम तो कुछ दूसरे बात समझे लागन ना। वह चीज है। बस एक जबान कह देना कि जैसे पतोहिया जब तहार आई, हाँ। तो मोटका जौन कड़वा पहिरत ही दई दिहो, तो कहे ना, जब तक हम जिंदा रहब ना आई, वही के रिसियाई गई। अच्छा, अच्छा, चलो बातचीत तो होते क्या होता है? तो भैया, हाँ। तो ये हुआ, खड़ी हो जा रे। ठीक ही, हइटिया थोड़े छोट परत है। अरे तो लड़की हुए का अमिताभ बच्चन चाही तू का? नहीं, नहीं, अमिताभ बच्चन का हम का करब? कि अजय देवगन चाही? नहीं। तब का लड़की चाही तो लड़की हुए? नहीं, चेहरा वहरा ठीक है, ठीक ही लड़की, हमें पसंद ही बप्पा। अच्छा। ठीक तो हमहू लागत ही। हाँ। बैठ जाओ। बूढ़ा हो, अब तुहूँ जैसे बताई दियो कि हम जैसे ठीक लागी थे कि ना। ठीक तो लागत हो, लेकिन बड़ा लागत हो। अब बड़ा वाला नाई है, हमरे दिमाग से काम कराओ। अब भाई दादा, हइटिया है बड़ा। एक तरह से मैच नाई। खड़ा हो जा तनिका, खड़ा हो जा। खड़ा हो जा भैया। हाँ। खड़ा हो गो। का जात है? ये का विकलांग के लड़का हो? नहीं, कुछ ना बे भैया, सब सीधा का हो? उतने बड़ा तो है। खड़ा हुआ बहुत तू ठीक से। अरे पूरा खड़ा हो, सीधा खड़ा हो। और तानो। अरे तान दे 56 इंच का सीना। टिक गया बाहर, अंदर, या। हाँ, आप बिटिया खड़ा हो। खड़े हो बच्ची। ई हाय सार, बिल्कुल ही जालिया हो लागत। साढ़ू का हमार मुँह पकड़े। निहुरत काहे हो यार? बराबर है तो हाँ, देखो। हाँ। एक बित्ता 12 अंगुर। ई कौन मेर का नाप है भैया, एक बित्ता 12 अंगुर? एक बित्ता 12 अंगुर हो चाहे एक बित्ता 16 अंगुर हो, हमें लड़का पसंद है तो पसंद है। बैठो। यह बात, हाँ। यह बात। या हमें करे कि तू का करे है? साँड़ और बछिया जोरब हो जाई। फिर? समझो बात मा। ये का तू बलाई लेके आयो है? अरे तू चुप रहो, हमारे बड़े दामाद हो यार। नाहीं, अच्छा। उमरियो थोड़ा ज्यादा लागत है हमरे बहिन। अच्छा। उमरिया ज्यादा है। उनका नाहीं उमरिया तोसे ज्यादा है, हमारे नाहीं बिलगाए परत है, बूढ़ बूढ़ है। कहाँ बूढ़ हन? हाँ। सच बूढ़ हन। तब और का? ए भैया, वही 16 साल के लड़की, और कै साल के हो तू? कम से कम 34 साल के होबो। कै साल? अपना 50 का और ये 22 का, एका नाहीं देखात है। अरे तो सदिया भए कितना दिन होइगा हमरे सब? भैया, हमें पसंद है लड़का, हम करबै। तब का हमरे बूढ़ा बुढ़ऊ जब कहा थे तब का? तैका पसंद है? दामाद भैया, पहले हमार बात सुनो। हाँ। हम लड़की से पूछो। लड़की से। अगर हम यह चाहित ना, तो आज तू हमरे बिटिया का दुल्हा ना रहते हो। हाँ। हाँ, हाँ, हाँ। उम्र में कम बड़ा बाटे, बहुत ज्यादा बड़ा हमरे बप्पा के उम्र तू हो। और काला? और डामर घतिया अलग से हो। हे बप्पा, अभी मैं ना बेइज्जती करो इन सबके सामने हमार। तब इनका खाली बलाए लेके ए आए, बुढ़ऊ, सलाह लेके आए। नहीं तो बन रह दो, कुछ ना बोल। पटीदार, पटीदार, काव कहें ड्राइवर, ते तू ही समझाइ दियो सब आहे। अरे अब काव समझे, भैया, बिटिया हमार पसंद है कि ना? हमें पसंद ही तहर बिटियावा, हमें करी पसंद। पसंद है। अरे। हाँ, पसंद है, ठीक है। तब का? ठीक है। तो ये बता भैया, तब का? लेन देन मा काव लेबो देबो, जैसे कि अब लेन देन में जो पहले बताए रहे हैं। हाँ। अब ओका तो जनते हो, सबके सामने कह दी। सबके सामने। हाँ, एक चक्कर बता दे भैया। अब यह बतिया भई रही, ओमा कोनो झुठौला ना है। बताओ। 2 लाख रुपया नगद रहा, हाँ। एक ठो बुलेट रहा, हाँ। एक ठो चैन, अंगूठी। हाँ। हाँ, और फिर ई 300 बरतिया के खाना। एलसीडिया सार का? एलसीडिया तो दियबे करिहे वहाँ देवा। ए भैया, एलसीडी, फ्रिज, कूलर, ई सब तो बिना मांगे हमें दिए खाए। तब। अच्छा। इलाका भर में हम बांटे हैं। वे नाहीं दे हैं, उनके साली हो, वे ना दे हैं, वो तो वैसे दहेजवा ज्यादा हुआ था। हाँ? देखो दामाद भैया, आज के जमाना में कुछ नहीं ज्यादा है, एक हिसाब से कमाई बाटे। अरे हाँ। भैया, हाँ। हमें लड़का का औकतियो देख लियो। तब? रिश्ता ऐसन मेर का है कि 2-4 हजार ज्यादा महंग पड़ी तब हम कह लेबे। 6.5 बीघा खेत है। हाँ। तब और का? काव करत है? 6.5 बीघा खेत है। चुप रहो। बिल्कुल। और कमवा का करत हो? पीओपी ठेकेदार। ठेकेदार। अच्छा, अच्छा। यहाँ बैठा 36 आदमी हुआ काम करत थे। हाँ। तब, अरे कुल जानत है, उन्हें घुमाए माई ला रहे हैं बेंगलुरु, पूछो ही। अरे हम सब जाने तो करी थे। तो भैया कि जैसे कि अब लड़की पसंद ही तू का, हाँ। लड़की का हमरे तू पसंद हो। हाँ। और फिर ओकरे बाद में ड्राइवर बाबू तो एक निकाह देख लो लड़को कैसे। अरे लड़कवा तो तार गजब है, वो हिसाब से लड़कियों की जोड़ी बैठे थी, बढ़िया बैठे थी। हाँ, हाँ, ड्राइवर साहब बहुत उचित बात बोला थे। नाहीं, भले ड्राइवर हुआ है, लेकिन ये हमार खास मित्र हुआ है। अच्छा, अच्छा। हाँ। तब काव कहा थी? ठीक है, तब तय कह दियो। हाँ। तब तय है अपन। पत्तरवा निकरवाए ना पंडित से नहीं, आपके, हाँ, हाँ। उनके मिलाई के। अच्छा, अच्छा। हाँ, तो तिथा दे मैं बताए ना तिथि। 12 मई के भैया शुभ विवाह है। अच्छा, अच्छा। और 27 अप्रैल के वो तिलक है। अच्छा, अच्छा। हाँ, तो बताओ, ठीक ठाक है ना? तो तिलक ना कर, तिलक क्या हुए लिया भाई? जैसा हम हो सोच रहे हैं कि बिहाव में सब कुछ कह दियो भाई। वहाँ ठीक रहे ठीक परी हो, साढ़ू। तिलक क्या हुए ले ली ना? अब तोहरे लोग के जब जैसे चार आदमी रही हैं, इकट्ठा हुआ भीड़ रही, जब कुल पाई भी, तो सब देखी, तुहू देखबो। जब तोहरे दोनों जन के तालमेल जा बैठा है, जब हम्मे कुल अंच पंच पहले कह दिन, साढ़ू कुछ ना जानत हैं बिहाव के बारे में। अरे, इतना तो सलाह दे ही सकत हो भैया। का हम सलाहकार होई कि तोहार रिश्तेदार होई? वाह, देखो, मने रिश्तेदार ना हो सके, दामाद हो तब। तू तो रिसियाए लागे यार। अब बप्पा वही मेर बोली दिया, तू काला पीला, बोला एक मुहारे पहिया, चार आदमी के सामने बेइज्जत कर दियो है। अरे सढ़ुआइन, तू काहे गुस्सात हो भाई? अरे वैसे हमरे मर्द के सबके सामने बेइज्जत कर दी है तब। अरे बहिनी चुप रहो, रहाई दियो। अरे उनके बाप समान बाटन, कुछ बोल दें तो कहे इतना बुरा मान जी है भाई। अच्छा एक काम करो, चलो ठीक है, रिसियान है अपन ठिका जी है भाई। हाँ। तो अब जैसे बर विदाई हुए। हाँ, बर विदाई तो होबे करी भैया। पानी धानी के व्यवस्था ऐसे नहीं करवान बुढ़ऊ ना, हाँ। हमरे यहाँ छजता ही ना आए है। तो पीबो ना करी, क्योंकि बिटिया जौने घर हम करीब बाटे, हाँ। तो घर के हम पानी नहीं पी। एक चक्कर एक जन का दिया गया रहा, रस्ता में एक्सीडेंट हो गया रहा। अच्छा। हाँ। घर से सोच के आ रहन, खाए पिए के मिली, कुछ कुछ मिल ना, तो हमरे यहाँ छाजत ना आए। लियो पकड़ो धरो। लियो बाबू। तो चलिए हम गड़िया घुमाए। अब क्या कहते हैं, नहीं, बैठो, बैठो। जने हैं बापू तब। बैठो ड्राइवर। अरे हम लड़कवा का कुछ और देते हैं ना। भैया, मैंने तो बार विदाई दिया लाए नहीं पाए ना। हाँ, हाँ। तो 2000 रुपया रख लियो, घरे मार मिठाई ले लियो। ठीक है। और जैसे लड़कवन के कपड़वा के ना भुलाए, जैसे चार ठो लड़कवा हैं घरा, बहिन वहिन के तोहरे। हाँ। हाँ, तो उनके कपड़ा लत्ता ना ले पाए ना। चुप रहो। तो यह लियो भैया, लड़कन करती कपड़ा ले। ना, लड़के तो क्यों ना रहे, लेकिन जब जैसे दई दियो तो अब ले ली। नहीं है? हाँ। चलो ठीक है। तो बप्पा, हाँ। दइ दियो सबका, तुहूँ ई बार बिदाई। और ड्राइवर आए, उन्हूँ को बिदाई दे करी। हाँ, ड्राइवर साहब का तो दियाबै करता। दइ दियो। लो ड्राइवर साहब, 200 रुपये। लो। ले बिटिया। एक पौवा दाम मेरे भाई। नहीं तो खाओ कहीं है। अरे निहायत उल्लू बने हो एकदम यार। का? का? वे अपने बिटिया के पैसा ले हैं। अरे तो का बा ना, भैया? हमरे हियाँ जैसा रसम चलत है। अच्छा। तोहू का दिया जाए हमरे। नहीं, हम ना लेबे। नहीं, नहीं, ले पाई। नहीं, नहीं, छजबई ना करी भाई। छजबई ना करी। यार, हमरे पैसा हमहीं पास। ले भैया। छाजी। अरे, एक दे दियो तू। हम का दे दी, तू दिहो तब। हेलो, 100 रुपया ले लियो तू। कपड़वा खत्ती पैसा दे दियो, कपड़वा ना लाए मिला। बाबू, ज्यादा रकम का करे दे दियो? तब का करी? नहीं, वो हम कर कहूँ किराए पे। अरे, बुढ़ऊ जैसा ठीक है, आए वाली हमार धर्मपत्नी बनी है तो कोनो वो है पैसा ना ले दियो। भैया, लड़की खत्ती कपड़ा लगी। अरे, हम कपड़ा लत्ता अरे, मैं कपड़ा लत्ता बिना दुबरान है, धरे रहो का और? तो कुल होए गए? हाँ, होए। हाँ, ड्राइवर साहब, चलो। हाँ, आओ, चल। अरे, अरे, काहे कान है, रुकबो, जय राम जी। रुकबो। हाथ वाथ तो मिलेबो कि वैसे भाग लेबो? तोहार बिटिया, तोहार दामाद, तोहार रिश्तेदार हो तो हाथ मिलाओ, हम ना हाथ मिलाई। तो सथवे तो चलबो गाड़ी। अरे बाबू, काहे रिसियात साढ़ू? वो मुंह मारा बगैर ज्यादा बंद कर, हमरे हाथ ना लगाओ बा। अरे बाबू, कौनो गलती होइ गई हो तो बताओ, का माफी मांगी है हम, काहे गलती कुछ ना है भाई, तोहरे बिल्कुल नीच हो, बिल्कुल मध्यम क्वालिटी का का बाबू, ई कौन बतवा? हाँ। चुप रहा यार तू यार। चुप तो रह यार। बना बनाओ काम बिगाड़। बना बनाओ काम बिगाड़। हे बुढ़ऊ, हमें बतवाए दो भाई, हमरे घर के मेहमान होई, रिसियाई ना, जब बैठो तो बताई। ये बताओ, तोहार हम बड़ा दामाद होई, हाँ। इनका सार का बड़ा साढ़ू होई, उनका लड़का बराबर बहन, हमरे हाथ हमने 10 रुपया धरे चाहिए, करो रुपया शादी बिगाड़ू ना बाजाओ रे। रुकबो। कुछ ना हम। हे भाई, अरे यार, ना है। खाओ ना। ले यार। ना खाओ ना। लियो, लियो, पकड़ो। हमरे छाजत ना। फेंका गणिया खोज लियो अपने। तब का? पैसा बिगाड़ू बहुत कमाए जीवन में। बुलाए के अपने, अपने माँ की इज्जत नहीं है। हम ना नहीं चाहिए, नहीं चाहिए पैसा हमें। सुनबो, बात सुन लियो, रिसियाओ ना। हमरे यहाँ असल में यहाँ पटीदरिया में भैरा साढ़ू आए रे, पैसा दिया गए बिदैया। रस्तों में गए, मर गए, एक्सीडेंट हो गए, तब छाजत ना है ना हम दीत ना। तोहरे यहाँ ना आए। हमार बात सुनो भी, यहीं से बहिरवा जैसे नहीं करबो, तू आपन नंबर दे दियो, गूगल पे तोहरे पे कह दिया हम। हम भिखारी नाई होई। दिया भाई। सुन लियो, हम भिखारी नाई होई, हमरे नाई छाजत है, 1 घंटा ज्यादा बैठे, 1.25 घंटा हुआ जात है, नाई मर मरा जाबा रे। ड्राइवर आओ। जा, अच्छा, तब रिसिया आगे निकल जाओ, मनाई चलो बाबू, जैसे कुछ उल्टा सीधा कह दी तो बुरा ना हो। भाई, सब रिश्तेदार हैं। अच्छा, ठीक है, तब चलो। ठीक है, चलो भैया। बूढ़ा पाए लगे। चलो, चलो, चलो। जाओ। बड़ा नक्कटा साढ़ू है। ले ले, ले ले। बैठो। बैठो दीदी। अम्मा कहाँ बैठी हैं? बैठो, अरे बैठो, तू बैठो। जाओ अम्मा, वैसे चले जाओ, पापा बोला दिया। यहाँ बैठो, बूढ़ा। आओ, अच्छी बैठो। तो दामाद भैया, जैसे लड़का ठीक ठाक है, अब बताओ खुले मन से। हमसे ना पूछो। ठीक है। ऐसे, जैसे करे धरे खे तुहैं, दहेज तुहैं दिए खे, तो हमें हम के होई? हम अगर नेवता देबो तो चला आइबे, और नाई देबो तो ना आइबे। अरे वो बात ना है, जैसे देख्यो अपने आँखिया से सही लाग कि बेकार लाग, कुछ तो राय मसौदा दे सकत हो ना। आखिर जब हमसे मतलब का है वैसा शादी लेके, कोनो मतलब है? अब तू उल्टा बतवा। उल्टा काहे ना बतवाई? ए बच्ची, ले पानी नहीं पियाओ। ना ही पानी ना पीबे। आहा, रहा दो बेटा, ए। अरे इतना गुस्सा ना करो दामाद, पानी वानी पी लो, ना ही ना कुछ ना है। पानी धानी हम पिया हन, खूब पियन पानी, अघाई गयन पी के। चलो। अरे तो क्या इतना रोकत हो? अपमान बाटे, जात बाटे। हमें टाइम होता है बाबू, समझो बतिया। चल। और रुकते हो ना आज। रुको। चलबो कि ना चलबो? हम कहा थी कि आज रात रुको, बढ़िया खाना पानी बनवाई था, खाए पी लो, सुबेरे चला जाओ। हम दलिद्दर ना है, हमरे घर द्वार बना है, एसी कूलर के व्यवस्था है, अपने घरे सोइबे हम। दलिद्दर होते तो तोहरे खिया अपन बिटिया दी था हम। हाँ, तो इतना मेहरबानी ना करो बाबू, बस होइगा जौन होइगा। तब बच्ची रुक रहे, इनका जाए सुबेरे। ना पप्पा, ना उचित पड़ा था, ना जात है। बच्ची रुकी है तो रुकी नहीं है बच्ची, हमेशा के लिए फिर ना आई है बिगाड़ू है मोहारा पा। अच्छा चिल्लाओ ना, चलित। आओ। नमस्ते पप्पा। जाओ, जाओ, जाओ। नमस्ते। खुश रह बहिनी। चला हो दमाद। नमस्ते। बिचौम चला आओ, 10-15 दिन के अंदर घूमे टहरे है। कहाँ गए रे? एक गिलासा पानी ले आता। हेलो। ई बताओ। का भाई? खटका पकड़ ली सब में। काहे, कौन बात होई गो? जैसे अपने लोग के सदिया भय रहा, हाँ। तो तोहर पप्पा का दीन? का दीन रहा, का कुछ तो नहीं दीन रहा। एक ठो साइकिल मांगेन होका नाई दिहिन, एक ठो रेडियो मांगेन होका नाई दिहिन, एक ठो चक्कू मांगेन हा कि दे दियो आम आम काटे, कोहो नाई दिहिन। का दिहिन हम? तो अपने काम नाई बाटे, कुल तो बाय अपने। हमरे तो है, तो हमार दादा बनाई गए है, मगर दहेजो में कुछ दिहिन? अब तब के जमाना नाई रहा दिए लिए वाला। जमाना छोड़ो, जमाना रहा, अब तो समय आवा है उनके, अब तो दिए चाही। अब का वही दी ई बताओ, दुई बिटिया रही, तुहैं कुछो नाहीं दीन, ओहका केतना दहेज गिनाइन? अरे बप्पा, वो 2 लाख रुपया, बुलेट और अंगूठी, सीकड़, 300 आदमी बरतिहा, 11 मनई हम्मे बुलाइन। अब काव कही हम? काव नाहीं कहाओ, कहि दियो बुलेट हम्मे दिए ना, एका खती बलबा होई। ए काका। हाँ बाबू। पाइपिया दे दियो तो खेत सींचे के रहा थोरे। कुछ बातचीत हो तो आई पाइप मांगे ना आवा करो गोबरे, मूड खराब है हमार बिल्कुल। माने ई का है? हाँ। का भवा, ई का इतना झटियान हो तू आज? झटियान हम यही लाने। हाँ। अब तू सुन लियो पट्टीदार हो। हाँ। हाँ। हिनके बहिन के शादी। माने कौनो जरूरी है सबके बतावे के? बता दिया, सबसे बताई। हिनके बहिन के शादी है। हाँ। हम्मे काव दिहिना गोबरे, कुछ नाहीं शादी में दिहिना। वो तो हमार बाबा बतौते रहे कि बहुत जान लियो वैसे शादी कर लिया, सहेजै मा। उनके सार के, इनके बहिनिया के जहाँ तय करत है, हाँ। 6.5 बीघा खेत है। और हमरे देखा तो 18-20 बीघा खेत है। तब? और हुआँ, हाँ। इनके बप्पा बुलेट गाड़ी, हाँ। 2 लाख रुपया, अंगूठी, चैन, 300 मनई बरतिहा। तभी तो चाचा तोहरे साथे बहुत गलत हुआ था। हाँ, तब वही से समझाव रहे। अब जाए तो हमरे काव नाई बाटे। का? देखत हो? वो काव नाई रखत है, मायने काव नाई बाटे। जैसे उन्हें उतना दिए थे तो ओकर आधा तो तुहें दिए हो। यह मतलब, यह बात बोलो, ठीक। अब वो छोट बहिन हो, खुशी के मारे सब दियत लियत है। हम तो मन कौन ई बताओ, दुई बिटिया पैदा किहिन ना, तुहू तो बिटिया हो उनके कि नाई हो? ये नाई हो, ये डाउनलोड होई का आइन रहा ना। जौन मेर बतुआ। आज तार बप्पा तो उद्घाटन कइके लाइन रहा, वैसे जानत हो। हमार चाहे जौन भैरा, लेकिन वही हिसाब से हम बताई थे, जैसे आप कूदे हो एक बिटिया के लेके, अपना अपने मा कुछ बाझो, भले हमरे धन दौलत है, भगवान दिहा है, बप्पा हमरे गांड मराई कितना मेहनत कइके तभी बनाई नहीं, तब कम से कम कुछ पाए जा तो और सहारा हो जाए, ना हो जाए। ना। कह दियो बुलेट हमें दे दियो गोबरे। हाँ। बस। बस, बस। हाँ, और हम कुछ नहीं जानिए। कह दियो काकी दे दी है। बवाल किहे बाटो तू एकदम से। बवाल रही। और जब तक बुलेट देहे नहीं, जब तक ई बलबा खतम नहीं होई। अब कान खोल के सुन लियो। अरे तो सदिया के बदिया ले ली हो। सदिया के बदिया कौन भरोसा हो? नहीं, पइबे ना करबो भाई। काहे कि दे देबे? वादा कह दिया, ये काहे दिखा दी? अब हम का कह पाइबे? तब? कुछ कह पाई बात अब भाई है दाँव तहार। बहुत दाँव। हाँ। हाँ। अब एका तू बतवा लियो फोन पाती से। बस। चलो, चलो, पैपिया दे दो काका, हम अब जाते उन्हें उठा लियो, वही घर में धरा है। गाड़ी में डंडा ना के हराओ गोबरे। हाँ, नमस्ते पप्पा। नमस्ते, नमस्ते, का हाल है? बढ़िया, आपन बताओ। हमारा ठीक ठाक है। और अम्मा ठीक हैं? हाँ, अम्मा ठीक ही। अच्छा पप्पा, एक ठो बात कहबे रहन। बताओ। ई जौन तोहरे दमाद है नाई? और कनो तो बढ़िया है तोहरे। अरे हमरे, ये बुलेट खत्ती अड़ियान है, कहत मैं बुलेट चाही, वन्ने छोटके जने के दियत बाटे, हमहू का चाही। बुलेट चाही? हाँ। अरे पगलान उगलान तो नहीं है, वो जमाना रहा जब दूसर, अभी जमाना दूसर है। कहा थे ना आई दिए तो हम बवाल करब ऐसे रोज रोज, हमें रोज रोज ताना मारत है, चार आदमी के सामने खड़िया के बेइज्जत करत है कि कुछ ना दिने, कुछ ना, भिखारी हैं तोहार नैहरवा वाले। बुलेट उलेट हम ना देते तो हम वह कोनो मेर के बियाह करी थे, जौन जानी बाटे, हम बुलेट कहाँ दे दिए भाई? तो वह तो हमहू समझाने, समझते नहीं हैं। हम तो समझाए जो पगलाए उगलाए ना, हम तो बिटिया खाने में कोनो मेर के पार करे भगवान, और मत पकड़ दी ना तेरे बिटिया माई के। अच्छा पप्पा, हाँ। वो छोटके जने कहिया नंबरवा दे देते हो तो? सात को नंबरवा? दे दो, बात करबे, हाल चाल, अब रिश्ता लगा है तो हाल चाल लेबे। ठीक है, तो व्हाट्सएप पर भेज दी थे। हाँ, ठीक है, भेज दियो। का भाई, बतिया केहू रहा? हाँ, किहे न है। का कहिन? कहे हम ना देवे पाइबे, कोनो मेर तो बियाह कई देन रहा, उहे बहुत बाटे, हम ना देवे पाए कुछु। ना दे पाए? नाही। कहते छोटकी कहिया कोनो जुगाड़ से कर्जा को हम लइके तो तुम्हें कहाँ दे दी हम बुलेट? हाँ। ठीक है, ठीक है, कोनो बात नहीं। हाँ। जाओ तू घर में बताई। दमाद के सेवा पानी में कमी ना होए के चाही। अरे कमी होए देबे हम। बुढ़ऊ उचित तो परत ना है, गोड़वा हमार दबावत हो। अरे लेकिन भैया, हम गोड़ का मुड़ो दबाई बा भाई। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, नहीं, नहीं। तेल थोड़े के ना हो तो मुड़ो नहीं, नहीं। करू तेल में बगन मिला की। वो मजबूती रहत है बस। अरे बुढ़ऊ, कुछ नहीं, तू दबाओ। और अब जाए में कोनो तकलीफ तो नहीं भो रहा? कुछ नहीं भाई, कुछ नहीं। अच्छा, अच्छा। और तोहार हाल चाल ठीक है? हाँ, हमार तो ठीक है भाई। अरे पसंद है ना, अब तो ठिकाने देख लियो। हाँ, अब तो ठीक है। अरे, वो हमार पसंद है, सही बात बाटे, जो तोरे बाबू से बोला था, वो आवत हो। तो हम तो कहते हैं ना, वो सब खुद ही दबावत है। दमाद जान लियो, हमरे भगवान के बराबर है। अच्छा। हाँ। तब? अब कहूँ कहे जी, बड़के जीजा आवे, कहा हमरा दबाओ तब? बा, वह कहाँ आई? दबाई। वह कहाँ आई पई है भाई? हम दबाई बतो ना करब, अब जौन चीज बियाह होइगा, वो बात खत्म। पहले। खुश रहा भैया। जीजा नमस्ते, देखो कहाँ अरे साढ़ू, कहाँ रहे हो? जय राम, बैठो, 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 बैठो। बैठो बाबू, कब आए हो? हाँ, बिल्कुल ना कटाए। मने शादी ना बियाह, यहाँ इन्हें के बुलावा रहा। अरे बैठबो तो पहले। बैठो भैया, पहले झगड़ा ना करो। रिश्ता लाग के तो जान लो शादी बियाह होई गवा। हाँ। हाँ। आवा जा। तब और का? अब हमें एको बाजी ना बुलाओ शादी पहले। तब जमाना दूसर रहा, टिपिर टिपिर ना ज्यादा करो। असल मा हमरे घर का चाल चलन है कि शादी से पहले ससुरारी मा जाओ तब छाजत है। हाँ। तोहरे लोग का मैटर है बाबू, चाहे जे निपटो निपटाओ, हुक्का कुल छोड़ो। हाँ। ए बुढ़वा, अंगुरिया जैसा सुन लियो। अंगुरिया फोड़ दियो। बहुत बढ़िया गोड़ दबावे जानत है बुढ़वा। इससे पहले मसाज करत रहे। अच्छा, मसाज सेंटर चला रहा। हाँ। बर रहा है जो होएगा, फूट गया, फूट गया। बूढ़ा, जैसे मालिक कोई नाही, हम बताओ, हमरे घर मा मेहरारू नाही। जैसे हम सरीवा कर ले जाबे हन घरा। का करे? नाना बने वाले हो तू। हाँ? नाना बने वाले। अरे, नाना बने वाले हैं। जैसे शादी बियाह तय होई गवा। जैसे तनी भर 10 रोज रही, खाना पानी बनाए खवाए। नहीं ठीक करत है ना। ना, एमा ठीक का हो, जैसे नाना हम बने वाले हैं तो खुशी बात है कि ना? तब का? ये नानी बने वाली। नानी। हाँ। और तू मौसिया। हाँ। तब जैसे सदिया नकचान है, जइहे वो काम धंधा करिहे, काली हो जाए पे तब। नहीं, काली ना हुई, हमरे घरे एसी, कूलर, पूरा फुल व्यवस्था है। अच्छा। हाँ। हाँ। कौनो तकलीफ ना है। नहीं, वही ना रिसिया गयो रहा। लेकिन बाबू, जैसे कि रहा कि बिहावा नकचान ना तो बिटिया बेटारो का पठवत ठीक नाहीं परत है। हाँ, हाँ, ई बात तो सही कहो। ई बात सही है। जैसे तोहार बड़कनी बिटिया कही थी कि जाओ ले आओ। बतिया तो सढ़ुआइन कहीं नहीं हमरे। हाँ, कि जैसे जाओ ले आओ। हाँ। अब अपन हमान बहिरिया रही 4-6 रोज, 10 रोज, डिलोरिया पार हो जाए, ओकरे बाद लाइफ कह जाओ। तब काव कहत हो? भेज दियो, चली जाए। जैसे कि अब बियाहो शादी तय भई रहा। हाँ, वो तो सही बात है, लेकिन अब सुनो, हम बताई, हमार बात सुनो। जैसे मजबूरी है साढ़ू क हमरी, तो लिहा ही जाए हम तो कहीं। अब जवन दामाद कह दिए, जवन पक्का है, जान लियो। हाँ। लिहा जाओ ना, लेकिन जैसे वही बतिया रिसियान तो ना हो बही। नाही हो, कुल भुलाए गए हम। हाँ, पता वही कौन माख है हम में। साढ़ू हो, साढ़ू घर रहा, दोनों जन के रिश्ता चले, लिहा जा हो, कौनो दिक्कत ना है। बात, बात। हुए रही है, का करे है? हाँ, जैसे वहाँ रहे, जैसे वहाँ रहे। हाँ, कब तक होई? बस डॉक्टर बताए है 1 हफ्ता के अंदर। तब का हो, 1 हफ्ता, 1 हफ्ता और रह ले हैं, बस 16-17 दिन के बाद चलिए भाई, तो 2 महीना बाकी है सदिया। वो तो सदिया तो भाई 2 महीना है ये। लिहा जाओ साढ़ू ना, ले जाओ। जाए थे। जाओ, हाँ, सही रहे, देखो, बहरे हरे ना जाए। नाही भाई, बहरे कहाँ जाए? ना, तोहरे घर द्वार छोड़ के दूसरे घर द्वार में जाए। जानते हो कि हमरे बगली, आरी बगली कोई घर द्वार नाई है। वो तो कितना उजड़ है, हाँ। जो घर आ सकत है। हमरे घरे के आई? नहीं, नहीं, ठीक है, ले जाओ। जाओ, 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 जाओ। आओ। ठीक है। आराम से लेके जाओ, हच्चम ना कुदाओ ज्यादा मोटरसाइकिल। रिश्तेदार हुए लिहा के कौन बगत है? तब जैसे दमाद बा, आज ही रुको, काल जाते हो। हाँ? आज रुको, काल जाओ। का रुकी, जब बिटिया तहार चली जाता। Oh no! वही करती आयो रे। तब क्या का, कहते हैं हमार कुछ धरा है? अरे तोरे बूढ़ा ही हम हन। अरे तो बूढ़ा पहले की कैली चला जाई। चलो भैया, जस तहार मन कहा, जस करो और का। अब यह है कि बिचाव में अब ना आयो, आए? ये काहे बुढ़ऊ? जैसे बिहावा 2 महीना बचा है तो फिर आए जाबो तो ना ठीक परी। चलो ठीक है ना, हाँ, आओ। जैसे बताए दी था नहीं कहूँ सन को बस चलाओ, ठीक है, पहुँच जाओ। पाए लागी बूढ़ा। खुश रहा भैया। आओ। दीदी नमस्ते। नमस्ते। ये बच्चे अचानक से कैसे आज? जीजा गए रहे घरा। गए ना हम, हाँ, हाँ। तो कहिन कि जीजा हमहू चलबे। अच्छा। तो हम कहेन चलो घूम टहरी आओ। हमसे बतायो ना कि जात है वैसे। अब तुसे का हर बात बताई? अरे हर बात ना मेहरारू बतावा जात है। हाँ। ले जाओ खाना पानी खाओ, ले जाओ अंदर भाई। साला इतना गर्मी है, मैं गत भय है। जाई तो कहाँ जाई, समझ में ना आवत है, कौनो बार जुगाड़। हे प्रभु जी गोबरे, का हाल है बाबू? बढ़िया चाचा, और ऐसी आज कैसे? अरे हम कहें तली घूम आई चली, सत्यार रहन। तब जैसे गाँव गढ़ी में घूमा करो, दो चार मनी अगर भूल जाए तो पहचाना करें, ये बात है। अरे हम मैं के भूली? अब वो तो है ही है, हाँ। तुम्हें जे देख लेते तो तेकरे जान लो समाइन जात हो। जैसे ही हम तुझसे पूछबे रहन गोबरे। हाँ? कि ब्याह शादी तोहार तो होई नहीं अब। कहाँ होई बकचोदिए भाई, जानते हो वो है गड़िया वाला। अब वो का करबो? तब? ऐसे तोहार उम्र कट जाई। और गांव इलाका में चुरत है कि गोबरे गाड़ी में जीत बरन है। हाँ। अब हम जाए वाला हैं दिल्ली। दिल्ली बिल्ली ना जाओ, हम बताई जौन करो। का हो? जैसे तोहरे पास कुछ रुपया के व्यवस्था है, तो हम तोहार सदिया कराई दी। हाँ। हाँ। तू कहबो तो हम गांड मराए के चाहे रुपया लिहाइबे, लेकिन हम लिहाइबे। नहीं, हमें गांड मरावे वाला रुपया नहीं चाहिए बाबू। शादी खातिर हम लिहाइबे चाचा बस। हाँ। हाँ, चाहे जन्ना रुपया लागे। तो कम से कम एका मान लियो कि 2.5 लाख के बुलेट, 2, 4.5, 50 के चैन, 5 लाख रुपए की व्यवस्था करो। हाँ। हाँ। और मेहरारू जवन टपाका, हाँ। कि अब का बताई तुसे? हम तो कही था अब एक बिस्सा में ही निकार दी सड़किया पर। निकार दो। एकर बुरी मम्मी। अरे भाई, बिस्सा तो बाद में खरीद सकत हो। और का? और मेहरारू आ जाई तो सिस्टम बनी। हम ऐसे के लिए हो जाई, फिर बाद में खरीद लियो। हाँ। कहिया आई बताओ? अब पहले रुपये की पूरा व्यवस्था कर लियो। हाँ। और जैसे अब बेचही क है तो तुहीं लिख दी। वो ठीक है। तब और का? हमरे नाव बैनामा कइ दियो। बस। और मेहरारू हम गारंटी के साथ तुहें देवा देबे। हाँ। हाँ। तब पक्का? और एकदम तोहरे शकल का है। हाँ। दिल दो पूरा मैच करी। हाँ। गोरी गोरी ही। हाँ। और बार, यह बार। हाँ। हाँ। तब चाचा, तब फिट है। कहिया, पक्का? कहिया चली? एक काम करो, हाँ। तू सुबेरे हमें मिलो। सुबेरे? हाँ। हाँ, ठीक है, हम आइत है। जाई और व्यवस्था उवस्था कइ ली, 2-4-10 हजार का। जाओ। बड़ा ज्यादा गर्मियान है। का करी, बहुत घाम रहा, लेकिन हम कहन जाब तो जाब, काहे से इनके मोहब्बत हमें खींच लावा ना। नहीं, नहीं, प्यार मोहब्बत तो जरूरी है ना। तब इतना घाम ना आओ कहा लेकिन। नहीं, अब इतना महाई थे तो मने ना आई, तू ना महात होबो की तो। नहीं, नहीं, हम माथे चलो आए तो कोनो बात नहीं रहा। जय राम जी, साढ़ू भाई। के तू यहाँ बनावा रहा? हाँ। हमार मंगेतर बलाए। अगर तुम्हें जाए क है, हाँ। तो जहाँ तोहर बूढ़ा बुढ़ऊ है, वहाँ जाओ। ई कौन? इज्जत से मार के हमारे घर से उठ के चला जाओ बस। समझ गए? अरे चुप रहो। साढ़ुआइन, चुप रहो। बेइज्जत करे डारत है हमें। वही हमार वही मेरे बतुआबो तू। देखो, शादी ब्याह जब होइ जाई, तब आयो जायो, अलग बात होइ गए। और पहली बात तो हम साढ़ू का बिल्कुल कुत्ता समान मानित है। बात उठो। अरे जीजा, रहा दियो, आए गए तो का हो अब? देखो, फतिल्ला बात ना बोलियो। तो चुप रह, बस। ना बोल, हम है नहीं। उठो भाई। अरे साढ़ू भाई, अब जैसे बलाए ना चला आए हैं, मोह लाग रहा। उठो, काहे उठो, बताए जाओ, हमरे घर से जाओ। हम ना जाते कहीं, जाओ। ना जाबा? तब की तो ये चले हुआ अपने घर। वो कैसे जाई तोरे घरे? तो हमार शादी भय, तो हमार कोनो हक कहाँ नहीं है। शादी भय भाई तोहार? होए वाला है। होई तब देखा जाई। चलो, इज्जत से उठो। चलो। हाथ ना छुओ। हे, तैयार अब ताई। यार आओ। अरे तो हम बुढ़ऊ से कह दे तो बाला जाबो। के? तू ही। बुढ़ऊ तोहार हमारे रोमा नहीं टेढ़ के पई है। हमरे कोनवा बराबर ना है बुढ़ऊ तोहार। लड़का केहरा पैदा होए वाला। निकला, निकला, वो सब परपंच ना है, चलो। अरे भाई, ये कुल सामान लाए रहे लड़का कैसे? सोटा कोना है, सारे गड़ियम खोद दी, मर जाए, छुट्टी हो जाए बवाल। गए? आखिर में तू काहे ई मेरे नात बात के सामने उल्टा बतुआत हो? कस नात बात? हमार भाई कस नात बात हो? अरे बहन, वही हमारो रिश्ता लाग बस। अरे चला रे, तो ये ना भगाओ, नाई तो हतना हम न कटा नाई हन। हाँ, कि तू हमरे घरे आओ, हम पिछवाए आओ कुकरौन घर। बतिया ही सही है, आवत नाई चाहिए, लेकिन दबाई गिरी तो थोड़ा इज्जत पानी। कुछ ना, इज्जत नाई कर पाए हम। हमारी इज्जत की ही ना सारू है। भाई, इनके मुँहे लागे बेकार। हाँ, जाओ। गोबरा देखा नाई कहिस रहा सुबेरे अइबे। हेलो। हाँ चाचा। कहाँ हो गोबरे? यहाँ रहन घरा। अरे तब तू घरा बैठा का कर, तब तोहार पूरा मामला फिट किहान भाई। ना, हम संहर होत रहे ना, उते तो हन। अच्छा, अच्छा, आओ घरा हमरे, आए। ठीक। जल्दी आओ। ठीक, ठीक। दीदी, हमरे उन्हें भगाए दीन है, रिसिया के चला गए हैं, लेकिन भगाओ ना रहा जीजा। अरे, इनके जौन मेर चाल है ना, इनके मुहारे कुकुरो नहीं मूती, जो सबसे दुश्मनी करे बाटे, बप्पा है वनहू से सबसे। सही कहा तू। कौन बकचोदी होत है? दोनों बहिन जैसे इकट्ठा होबो, कुछ ना कुछ खुराफात चालू रही। तो मने बतुआबो ना करे कहूँ। का बतुआ रही हो? हाल चाल हमसे ना बतुआ, पेट भरत है? अरे जौन बहिन से बतुआ जी तो हस्बैंड से बतुआ जात है। काहे कोनो बेजा हो जे हमसे बतुआए ना? का बतुआबो? बतुआ जौन बतुआ। ना, तोहर करमवा बहुत नीक बाटे नाई। कौन करमवा नाई नीक है? हमसे लागो ना तो का जान लियो। देखो फदिल्ला बात हमसे ना करो। हमेशा ये तो पिटी पिटी मूड़ सन का है वैसे। तोहर सन नहीं, भंदरा उतर जाए। हमेशा जब होए जब। चाचा। भैया गोबरे, बैठो। यार आ जाता है, इधर चल, बीच में जा। देखिए ना, लड़की पहुंच जइहे मुंह उठाए उठाए। बलाए ना वैसा ना, चाचा। क्या बलाए रहा? जब जाना तो बहिन बिटिया आ रहा तो आवत चाहे मुहारे केहू के। हे, एक काम करो। का? वो थोड़े पूड़ी, दुई ठू, और सब्जी बना डारो तो। आओ चल बच्ची। बच्ची ना आई जाइए, बच्ची के रहा दो यहीं। का है इसी का करे? जाबो तू? कि जबान लड़ाइबो? कुछ होए तो बताए हमें। ठीक। होए तो बताए हमें, मंत्री होए। तब चाचा। तब? नहीं। हाँ। जैसे देख सुन लो गोबरे, बाद में अंच पंच ना होए भाई। फिट है, फिट है। फिट है ना? हाँ, तब जैसे कुछ पैसा दे के दे। जैसे 1 लाख हमारे दीत है। हाँ। और एक बिस्वा का तो लिखन देब का? कल, कल। कल हम गाड़ी बुक कराइ लीत है। हाँ। और आई थे घरे, हाँ। वहीं पर बैठ लियो। हाँ। और चलो। जीजा, ये कुल का लेनी देनी? ई लेनी देनी हमार भैंस लेके रहा, गाभिन। तो अच्छा। वही पैसा बाकी रहा। अच्छा। हाँ, तब दिहिन। ये नहीं भैंस लेके रहा का? हमार भैंसिया लेके रहा। अच्छा। हाँ, दोनों बहन ऐसे सनपाती रहत ही। तब जैसे क्या? मर मसाला ना होई, घरा में से फोन लगावत ही, बहुत हरामिन ही। मने यही मेर भाई घरे मा के फोन आए ना पावत ही तनी मा। ना हिम्मत परत है हमरे सामने आवे। हाँ। हाँ। तब बताओ जल्दी, बहुत तेज घाम लागत है। बताओ का हो? चलिए, कहे ना। हाँ, चलो ना, ना, ठीक आई। आओ, चलिए, आओ। बाहर घूम आवा जाए। कहत हम ई रहन हाँ, बताओ। कि ना हो तो जाई ओका छोटकी बिटिया के लिहाई। तब ले आओ जाई का, हमें परेशानी होते है, जानत हो, चल वल नाहीं पाई था ज्यादा। वह तो हमहू कहते काफी दिन होइ के गए। हाँ। तो जाई आज ना हो तो संझा के ले आई। हाँ, जाओ, चला जाओ, ले आओ। पाए लगी। खुश रहो भैया। पाए लगी। अरे बाबू, तोहरे बात हो रहा, आयु के बिटिया कहाँ है? हियाँ ना आई? अरे, तार दिमाग खराब है। हम जानी हियाँ आई ही, ऊपर वहीं से गायब ही। पर वहीं से गायब ही? हाँ। अरे बाबू, देखो दमाद भैया, मजाक ना करा करो, कहाँ है? मजाक नहीं करी थे, हकीकत बताई थे। हाँ। हाँ, हम तो कहीं हुआ ही कहीं मनो। अरे तो ये ऐसा कहाँ ही है? अभी मेरा दोनों जने प्लान बना रहे कि जाई ले आई हम। तब उ गए कहूँ। और कहूँ का हो? हाँ। उ का नाम है जौन अबकी सदिया तई के हो रहा? बिलानदास। बिलानदास? हाँ। दो रोज हमरे घरे आए। अच्छा। हाँ, हम मैं जानू नहीं लेके गए। नाही, ऐसन में हमार बिटिया थोड़ो हो सकती कि बगैर बिहावे के चली जाई। तब मने के खाए लीन बिटिया का? का केहन बिटिया का? तू तो ना कहूँ अंचक पंचा कह दी। अंचक पंचा मने हम करबे? कोई अपना दुनिया में साली का करत है अंचक पंचा? अरे तो बिलानदास के कौन जरूरत है, 1.5 महीना बियाह बचा है भाई। अरे बाबू, दुई बाजी आए। हाँ। फटकार के भगाए दिहन। अच्छा। कि हमरे घरे ना आओ। हाँ। हमार साली हुए। हाँ। हमरे इज्जतदार मनई हन, तब वो नहीं मानत है। ना, ई तो काम तू ठीक किहो। हाँ। फटकार के भगाए दिहो। हाँ। लेकिन हमार तो दिमाग वहीं तक नहीं पहुंचत कि बिलानदास लेके चला जाइए। नहीं, हमार तो पहुंचत है। तोहरे दिमाग में बैठा था कुछ? नहीं। अरे बाबू, बहुत ऊ कलजुगहा देखात रहा हम। चुप रहा, बिलानदास का हम यहीं बुलाए ली थे। बुलाए लियो। बुलाए ली था, पर दूध का दूध, पानी पानी हो जाए लाल। ये तो झूठ ना बोली है। अरे झूठ का कर बोली है? हेलो, अरे नमस्ते छोड़ो, पहले ही बताओ भैया, हम जाए थे, तब जाए थे। नहीं, जात कहाँ हो? आवत है, आवे दियो ना। ये काम करो बाबू, बताओ लायक ना है तो डायरेक्ट हमरे घरे जल्दी से आओ। अच्छा, अच्छा, यहीं कहूँ रहे हो? हाँ, ठीक है, आओ, यहीं कहूँ मैं बगलिए। तोहरे निपटाओ मामला ना। नहीं, नहीं। आवत है, लेके तू गए रहो, जिम्मेदार तू हो, तो बात के बात फाइनल हो जाए, है कि नहीं? तब का, आवत है, आवे दियो। हाँ, काहे तू परेशान हो? या आयु गे, बैठो, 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 बैठो। बैठब ना, पहले का सारे भगाओ, तब पे बैठब। ये का है? हम तोहरे यहाँ शादी ब्याह ना कर पाई भाई। काहे भैया? मने इनके हम घरे चला गए हाँ। कि दुई बात बतवाई ली हुआ जाए के। हाँ। अब तुरंत जो में कुकुर घर भगाने का तू कुत्ता हो। ई कुल तो हमसे ये बताए नहीं, लेकिन ये बताओ हमें, बिटियो के हमरे का करो? हम का जानी तोहरे बिटियो भाई, इनके यहाँ तो रही हम जब गए ना तब। तो ये कहते हैं वही लेके गया है। हम कहाँ लेके गए हम? वहीं से कहूँ जौन है चली गए तो हम कहीं तो ही ले गए। हमें दोनों जन का बताए दी था। ऐसा सार बला लिहित घरे पे साढ़ू औकात में रहे हो, हाथ ना उठाए हमरे ऊपर। 20 ठो आदमी लेके आन बहिरवा खड़ियाए हन। हाँ। कौनो बात भाई तो बल भर मारत तू है। दोनों जने आपस में झगड़ा ना करो, हमार बिटिया चाहे तो चाहे ना, पर चप्पल से मारा बेटा एक जन का अब्बा है। तो हम का जानी भाई? तो हम का जानी? तो सर हमार बिटिया लाइक they, अब भुला जा तू दमाद। राज से पूछो। बिटिया हमार कहाँ गई? तै लेके अगर हम तो का जानी था यार साढ़ू भाई, हम बिटिया पैदा करी। यह दे, कहाँ रही? यह दे। कहाँ रहे बच्चे? हम ये बेच दिए रहे एक ठो आदमी के हाथे। बेच दिए रहे? अरे सारे तो बेच दिए रहे। ए, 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 बेच दे सारे। तेरे हाथे बेचे रहे। दबाई दे सार कटैया, तू मरी जब आज। अरे, हम जानत रहन के का जलन है, हम नहीं लेके आए। बताओ सारे, हमरे बिटिया काहे बेची? काहे बेची रे? कौन ऐसन कमी रहा? कमी है रहा। ये इनके गाँव में लड़कवा रहा का पलायन? हाँ। हाँ, ओकर बाद इनके वो तो स्कैनर पे पैसा भेजिस। हाँ। हम इनसे पूछेन कि पैसा काहे भेजे, तो कहेन कि अरे हम भैंस बेचे रहे, भैंस लेके गए रहा तो पैसा दीस, आए। ओकरे बाद बस अब तो चुप रहो, अब हम सारी बात जान गए। बताओ सारे, मेरे के कर्म कांड काहे की सारे? काहे की? बताओ। हरामी साले। सार घर बसे से पहले तू उजाड़ दियो सार। कौन ले आओ? यही मारे हम किया ना, हमरे अंदर रहा जलन। कौन चीज की जलन? की जलन रहा? हाँ। कि तोहार बिटिया बड़की रही, तोहार बिटिया यहो रही। हाँ। हम्मे तू का दिहो रहा? तब सार सन 1995 में तुहका 10 बीघा बैनामा लिख दी, चल का? बैनामा नहीं, नहीं 2 लाख रुपया, और बुलेट गाड़ी, और अंगूठी चैन, और 300 में नहीं बरती हा, और हम्मे का दिहो रहा? तुहका रेडियो नहीं दिहन ना, घड़ी नहीं दिहन ना। रेडियो दिहो रहा। वह समय पे, आज के समय पर रेडियो घड़ी बराबर है। तू इतना जलन हमसे करत रहे कि हम जौन पाए के दहेज में यहाँ सारे के यहाँ। काहे सारे के रे? मारे के सारे के दबाई दे, दबाई दे, मत इलाका में अब भुला जा सार के दमाद हो हमार। तो पटक के मारब तुहका। भाग सारे, भाग, भाग, भाग। बता इतना हरामी सार निकसा, दहेज के जलन के मारे बता बिटिया के हमरे बेच दिए रहा सार। वह तो एक बलायो ना भाई ने, हम शादी नहीं करब। अरे अब जान लो हमार से आज से हमार दमाद बिटिया ना रह गया ठू। कहाँ तक ले गया रहा तू है? लेके गए रहे, ट्रेन में बैठाए रहे, तो वैसे जैसे हम दाँव पाए तैसे भाग लिया। ठीक है, भाग गए, नहीं ले जाओ यार, बार बिया दिया। पढ़ाई लिखाई ही लिया रहन के होशियार रही है, मतलब ई। हाँ। हाँ, तभी आइ गए ना तो कहाँ आइ पावत। चलो ठीक है, तब आए। रुकी, आज की जाई। हाथ जोड़ सब चला जाओ, बियाह के दिन बारात लेके अब आयो। अब बीच में ना दिखाई पड़ो। पाए लागी, पाए लागी बूढ़ा। जाओ। अब केहू के नात बात के बिटिया बेटारो नाहीं भेजे के है। हाँ, ठीक है। जाओ अंदर जाओ, आराम करो। दिमाग खराब हो गया साला। बाप रे बाप। का भे इतना हाफे ढारत हो? बेनवा कहाँ ते हो की? यहीं तो रहो। का भवा, आगे बताइए। अरे भवा का, रस्तवा में और हन पैदल है। हाँ। करिक्का सड़वा साड़ा खेद लिहिस। अच्छा, सोचे सोई। हाँ, अब बुआर रहा दुनिया। हाँ। पैसा लाओ। ठीक है। पैसा लाओ हमार। किस पैसा? ये बिस्सा जौन लिखे रहे ना, 1 लाख जौन वही दिन ट्रांसफर मारे। यह जो कहा था गोबरे कि दाब दे घचो तो मर जाओ। बकचोदी ना करो, समझो? बकचोदी ना, जब तोहरे हाथे दिहा ना हम, तब कवन मेर काम क्यों काहे भाग गए? हो रहा बड़ काहे भाग गए? का पीछे पीछे लाग रहा प्यार, ये मेरे पहले नहीं बता चाह रहा तू है। जैसे जैसे ना है काकी, बात ही रहा ना। हाँ। ई बताओ साले, अगर भैंस पड़वा लावा जात है नवा नवा, तो चार छह रोज ख्याल करा जात है। हाँ। यही में नाई छूट दे दिया जात है कि जौन है, तुरंत भाग जाए अपने घरे। चुप रहा, तुमसे ना बात हुआ अब बस। हम बतिया काके बतुआ, जौन बतुआ। का काके बतुआ? काहे उन्हों जाने ना? का? बकचोदी करे। मार के तू बस। हाँ, काकी, हाँ। ए। अबे, एक ठो बढ़ जाए जब लड़ाई तो हमसे। हम नहीं मरी हैं। बताइबो, बताओ, बताओ भैया तू। वही दिना जब तोहे भगाए ना दी, ना मारे रहा वही। हाँ। जब तोहार बहिन बैठी रहीन। हाँ, हाँ। ये हमें बलाइन रहा, उन्हें हमरे हाथे बेचिन रहा, पैसा लेके एक बिस्सा खेत लिहा है और 1 लाख रुपया लिहिन है। बताओ। और लेके गए। हाँ। ना भाभी, लेके गए, हाँ। कहा थे लेके निकल जा, हम जा रहे हैं दिल्ली, बस वही ट्रेन में बाकी भाग गई। ओहो, तू हमें नैहरे जाए लायक छोड़े बाटो, हरमियो करे ठऊ नहीं का, तोहार मुँहे दिया जरा तक जान। कान छोड़, कान छोड़। हरामी ते छोड़े ले काम करे है, आय? ई मेर करबे ते हमरे बहिन के साथे? करबे। करबे तो हम दबाई के मरी जाबे, देखा। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। इन्हें आज बिना मारे। अब तो हाथ उतर, तो उतर जाए। इन्हें आज बिना मारे छोड़े के। इन्हें कहे, कहे अपने मन का करत है तू? मारे वाला तू काम क्यों? काम लड़वा ताकत हमरे वरिया? झाटू खा लेबो, हमार पैसा चाही बस। एक पैसा नाहीं देब गोबरे, एक रुपया नाहीं देब तोरी का है। तो अब तू दियो हम तो सामान दिहन, सामान और तुझसे पैसा लिहन। तो सामान दियो, भाग गो तो का हमार तो भाग गो, कहाँ जवाबदारी है? हमार ना जवाबदारी। जरा पुत तू है ना एकदम, तू है ना, तू हमें बहन लेके जाबो, काहे के लेके गई रहा रे? हमार गलती ना, काकी जब हम पनिया एकदम काहे? तो तेका एकदम हमसे नहीं बतिया कर, हम तो देखा, हे का बादर रनवा, देखा बादर रनवा, देखा। करवाई दी। अब भाई, आप तो हो रहा है। हरामिन कहो। तो साले क्या चिल्ला, तो का कहे?